तू घर में चलबो? दिमाग खराब ना करो काका, ठीक है? अंदर ले जाओ, 376 लगाओ इनके ऊपर। चलो अब हुआँ थाना चलो, दूध का दूध, पानी पानी हुई, चलो हुआँ थाना चलो। बेइज्जत कर देब इन्हें सबका। अरे चलो, जाओ। तू जा पप्पा, हम मुकदमा लड़ब, परेशान ना हो। लड़ब। कहाँ गए दीदी? अरे बहिनी, गन्ना खेतवा में देखे मटर के फरा है कि ना। तोरे ऊपर गुस्सा बहुत तेज लाग है। काहे? बाबू लाल काका से बताई दी है कि वो गई हैं तोरे में से बेथुआ उखारे। ए बहिनी, तब ना बताई दी, तब पान देह के तब कुछ आई। तू का नाहीं बतावे रहा, समझू कि नाहीं? नाहीं बताऊ, त निकल का करे, कहीं ना बतइबो तो अब्बे मारब। तब का करे, बताई देन, कहन कि गई ही बेथुई खोटे। हाँ। हाँ। तो तुहका नाहीं मारे रहीन? हमें नाहीं मारे, हाँ, बताई देतन तब नाहीं मारते। मारी ना हमें दो तीन झापड़, ठीक है, लेकिन ई बदला लियब हम उनसे, चाहे जौन होई जाए। बेइज्जती जितना किन वैसे नचनी नाच उन्हें नचाओ। हाँ, लेकिन केहू जान ना पावे, ऐसन खेल खेलब ना कि देख ली उन्हू लोग का जानी। छुपाई के रहाई दियो। हाँ। हाँ। और कहूँ पकड़ जाओ तो हमें ना बतावा करो, ठीक है? और हम पकड़ जाब तो तुहका ना बताई। ठीक है, ठीक है, अब की तो हम बतइबे ना करब। हाँ, ठीक है। हाँ, कहाँ जात रहे हो? तोहरे ही लगा आ रहे हैं, तो सुनन कि गइहू खेते, तो हम कहन जाई खेतवे में मिल ली। अरे ठीक किहू बहिनी, और का? हाँ, तो हम जाइत है घरे, लेकिन अब की कुछ हुई तो फिर समझ लीहे। ठीक है, और का कि हम बतइबे ना करब, और काहे पकड़िन पइहे, अब की वही मेर कामे ना करा जाए। हाँ, ठीक है, चलो। ठीक है, चलो। हे बप्पा, उठो। का हो? खाना बनाए के धई दिहन है। हाँ। खाए पी लियो। हाँ। अब हम खाए लिहन, अब जाइत है खेत रखावे। खेत रखावे? हाँ। अब ओके सबके जरूरत नाहीं है। मने काहे नाहीं जरूरत है? मने ई बताओ। हाँ। इतना हचक हचक मारेन है हम। अब तोका लागत है दोबारा वहाँ हमरे खेते में गोड़ रखे हैं, पूरे गौवा भर में एकदम पपोही मचा है। अरे तो दुइये जनी तो पकड़ गई ही, और होई सकत है केउ हाथ मारत हुए भाई उनके सबके अलावा। कोई ना जे, पूरे गाँव में यह हल्ला होइ गवा कि पिपहिरिन मेहरारू नरचाहे क पतवा खूब मारी गई हैं, बाबूलाल खूब मारे नहीं, उनके खेते में भैया गोड़ ना रख्यो। डराई गए गाँव भर। डराई गए, अब खेत में जाए के जरूरत ना है बाबू, अब आराम से बिंदास घरे सो। हाँ। हाँ। तब निधरक हुई जाई बप्पा। निधरक हो जाओ, अरे वका का कहते नरचाहे पतोहिया का। हाँ। जवन जवन फैट मार देन यार, हथवा हथवा हमार पिराए लाग साहब। अरे लेकिन यस नाय मारे के चाही बप्पा। भैया कचवाए रही, देखत रहो यार, सोई भारू क्या रे, एकदम उठब बैठब दुश्वार होइ गए रहा पूरा। तो नाश। अब खेते में ही हम तो कही थे जब खोदे खोले है सुन, हाँ। तब भाई जाई, बीच में ना जाई। अरे वैसे घूमे टहरे के मन कहे तो देख आवा करो, जैसे स्याही वाही आवत ही भाई तो। हे बप्पा। हाँ। लेकिन एक बात है। का? चोर के चोरी चला जाए, लेकिन हेरा फेरी ना जाई। समझो बात का, तू दिमाग लगाओ एका। हाँ, वो तो बात सही है भैया। हाँ। तो निगाह मारा करो। अब निगाह तो मारा करब, लेकिन अब खेत अब निधरक होइ जाई भाई। अगर कहे के मतलब, अगर खेत में नाई नुकसान करत ही, हाँ। तब तो दबदबा बनाए लिहो। बना है, दबदबा बना है, अब दबदबा खतम ना हो सकत। हाँ। हाँ। अब अगर खेते में ही हम फिर नुकसान किहे, हाँ। तब दबदबा खतम तहार। नुकसान कहाँ से करी है यार, चौराहवा तक हल्ला है। हाँ। हाँ, पिपहिरी के पता चल गए वहाँ परदेस। अरे तब करे फोन तब बताई, कहती कि ही मेरे के मेहरारू के यहाँ तू गुण ढंग सिखाए हो कि चोरी करे। तब जाई थे, अब लेट आए। जाओ, जाओ, कौनो दिक्कत ना है, बिंदास जाओ। अब एक्को जन का हिम्मत ना है जे बाबूलाल के खेत में गोड़ रख दिए। काका। का हो बच्चा? वही दिना तुमका हम उल्टा सीधा बोल दिए रहन, ओकरे लिए क्षमा मांगित है। अरे ठीक है, कौनो बात ना है भाई, गलती केहू रहा तो। गलती तो हम नाई करे रहन काका, वा वनही कहे रही कि जा बेथुआ खोट लाओ, तो वनही खत्ती गए रहन खोटे, ठीक है? के का पिपेरी मेहरारू खत्ती? हाँ। वो तो बतावत रही कि दादा मने उन्हीं बलाए के हम्मे लाई। वनही कहे रही तब चली गए रहन, नहीं तो हम्मे कौनो जरूरी ना है, हम्मे नहीं ठीक लागत साग वाग। अरे ठीक है बच्चा, हमरे कहे मतलब ई है कि देखो ई सब चीज खरती पूछ के जाए आदमी खेते में तो नीक लागत है। अब बताओ पूरा लाही और ई सब पूरा बर्बाद होन जात रहा, गुस्सा लाग भाई तो मार दियन हम। अरे चलो ठीक है काका, भरोसा रखो, ऐसन कौनो गलती ना होई हमसे अब। हमरे गुस्सा ना लागत हो, तू का हम मारित ना। अब बस तू यका जवन कह दिहु ना कि हमार देहिया देखो, हमरे लड़का से कहो कि अपने बाप के यहाँ देखो, मने हमसे वह लड़ पाई हैं, तब भाई तुहसे ज्यादा हैवी हैवी दिया हवालन से हम पहलवानी लड़त रहन जब जवान रहन तब। अरे ठीक है काका, लेकिन गांव में सबसे जाके ना बताओ कि उनके पतोहिया चुअर ही तो हमरे में से चोराए लाग है। कुल ना कहा करो, आए? ठीक है बच्चा, ना कहबे, लेकिन कहे के मतलब हमरे ये है कि कोई कहे सुने में यहाँ ऐसे डायरेक्ट कहूँ ना कूद परा करो, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, तो बाकी हमें कौनो शौक ना लागे कि हम कोई बेइज्जत करी। अब तो मार दिहे रहे हो हमें, पतोह के ऊपर हाथ उठावे के चाही? देखो बच्चा, गलती केहू त मार देहन, वस ना मार सकित है हम। हम कोई कुछ ना बोले जाए थे पूरे गाँव में। अगर तू अपने देह बात ना करती कि हमें देखो, अपने बप्पा के देखो, तो हम मार ना, गुस्सा लग गए भाई। मने हो बताओ, हमार जांगर कोई अजमाई? ठीक है, चलो एक बात खत्ती हम क्षमा मांगित है, ओका हम गलती रहा कि बोल दिहे रहन। ठीक है बच्चा, बिंदास रहो, तो फिर हम कहे से ना कहे जाबे ना। हाँ, तू ठीक भरोसा है। हमें देवाए हो, हमें पूरा भरोसा है कि ना जाबो भाई, माफी मांगे आए जब गलती की हो तब, तो हमें भरोसा होइ गए। अब तो हम तोहरे ऊपर भरोसा पे यहाँ भाई घर द्वार अपन छोड़ के चाहे जहाँ चला जाए। हाँ, कौनो दिक्कत ना है काका, चला जाओ, चाहे तो जहाँ जा सकत हो, ठीक है? दिक्कत ना है बच्चा, जाओ, हाँ, कहे से ना कहबे। हाँ, जा। अरे राम हो। भौजाई। का हुआ भैया? कहाँ घूमत हो? गए रहन तोहरे घरे। अच्छा, अच्छा, का भा? वह काका से क्षमा उमा मांगे गए रहन। अरे, तुमका क्षमा मांगे कौन जरूरत है? वैसे भौजाई, हम एक बात बताई? हाँ। कलिहाँ दया लागत रहा तोहरे ऊपर, जब बप्पा हमार पकड़े रहे तुमका। देखो, मार दिए रहे दुइ तीन झापड़। हमार चलत ना, तो तुमका छोड़ दिए, तो ऐसा है, बेथुआ खत्ती के बोलत है भाई, लेकिन बाप हमरे जानन ना है, थोड़े फैचिया इंसान है। अब का बताई दी भैया, हम उल्टा सीधा बोल दिए रहन। वही जब गुस्साई जात है ना, हाँ। तभी ना समझत है कि लाठी कहाँ जाई। चलो ठीक है, बूढ़ पुरनिया हिन, कौनो दिक्कत ना है। तो माफ किहिन? माफ कइ दिहिन। अच्छा। हाँ, और यह बताई दियो कि कहूँ गाँव में चिल्लाई ना। समझाई दे भाई, समझाई दे। अब तू माफी मांग लियो तो उन्हें कौन जरूरी है गाँव में यह बतावे के? यहाँ वैसे सार जहाँ जात है ना, हाँ। तहाँ बतावत है कि नरचाहे के पतोहिया जौन है हमरे माँ की चोरी करत रही। हाँ, तो उन्हें समझाई दियो, हम तो समझाए ना, कहीं ना कहूँ ना बताई। ठीक है, ठीक, हम समझाई देते अब हाँ, भाई। ठीक है। मिर्चवा तो तैयार है, बजारी से न लावे के परी, अब फरा है बहुत। हे भौजाई, का सनियासा दिहा रही हो? सनियासा? हाँ। सनियासा है दिहे रहेन कि अपने बप्पा के समझाई लियो। तो अपने बप्पा का समझाई दी, इधर आए के बात करो तो। का उन्हें समझाई ली भाई? ओह दिना तनी सा खोट लिहे रहेन। हाँ तो? तोरा दुनिया भर गंधुआया है। तब जब चोरी करबो तब गंधुआइहैं ना, एका तू बताई दियो। अब्बे तू मिर्चा बैठाए हो, केउ तहार मिर्चा तूर लई जाए, तब तू ना गंधुआइबो? हाँ, तना हम ना गंधुआबे कि वहाँ नैहरे तक क्या, वहाँ देश परदेश ले होइ जाए बात। तब बप्पा हमारा फैचिहा है, ठीक है, उन्हें बात नाहीं पचत है, अगर उनका नुकसान होइगा, तो वह देश परदेश का विदेशों में यहाँ हल्ला कइ सकत है, तुहका का पता है? अरे भैया, तो खाती पीती वाला चीज रहा, ओका खाती के परपंच करत है तना? तो खाती पीती चीज रहा, अपने खेते में बोए ही तो ओका खाओ पियो भाई, दूसरे पे यहाँ हक जताए कौन जरूरत है? तब ठीक है, उन्हें जाके समझाई दियो, अब ना दुनिया दुनियापन करे ना, उनका बुढ़ापा जौन है ना, हाँ। उनका इज्जतिया बिगाड़ तब छोड़ब, ये जान लिहो। उनके बुढ़ापा है, ठीक है, तहार बुढ़ापा ना आई, यही मेर बात करत ही भौजाई। अरे भैया, जब आई तब आई, अबही तो ना आवत है। तो अबही ना आवत है तो काहे मतलब हमरे खेते में यह चोरी ना करे आवा करो बस। तो वो चरावे गए रहे, कई रुपया के चराई लिहन ना, उनके बताओ हमें। तब तू चोरायो ना तो वैसे तू का पकड़ ली ना, का हमें बताई दो तू। अरे चारे पाता खोटे रहन, ठीक है। चारे खोटे रहन, हम तो बादे में यहाँ पहुँचन ना, ओकरे पहले हो सकत है खोट के घरे धे आई होई तू। अरे ऐसन कुछ ना रहा, ठीक है, जाके उन्हें समझाई दियो अब ना, का बोले इलाका भरे में गंधुआइहैं, जे मिलत है तो कहे फलाने के पतोहिया चोर है, हई खोट लई गई, हऊ खोट लई गई। नरचाहे के पतुआ हमरे घरे गई ना माफी मांगे बप्पा से हमरे, और तू टर्रात ही। टर्राई ना, निकल हमरे मालिक से कहि दिहिन, और वह उठे हमरे नैहरे लगाए फोन, हमरे अम्मा अम्मा से बताई दिहिन, तो कितना बेइज्जती होत है। चलो ठीक है भौजाई, बेइज्जती होत है, लेकिन गुस्साने काम ना चली। हमार कहे के मतलब ई है कि जैसे नरचाहे के पतुआ गई माफी मांग लिहिन बप्पा से हमरे, मैं उन्हें माफ कइ दिहिन, कहिन बच्चा तू साफ दिल का इंसान है और तोहरे घात मेहरारू और पतुआ भगवान सबका दिए, ठीक? वैसे तुहू जाओ माफी मांग लियो, वतने तहार बढ़ गई मरिहैं कि फलाने के पतोहिया फलाने के मेहररुआ बहुत नेक ही। अब उनसे माफी मांगे जाए काका से? अब मांगे के परबे करी भाई, अगर आपन इज्जत चाहत हो तो माफी मांग लियो। ठीक है भैया, तब जाई था माफी वाफी मांगी था, और का माफ कइ दीहैं? माफ काहे ना करिहैं भाई, नरम दिल का आदमी है, नरम दिल का, जितना गुस्सवा है ना, उतने दिलो नरम है। हाँ, तो यही से चिल्लाने हन कि बताओ, वहाँ पहुँचाई दिन फोन, हमरे नैहरे फोन गवा, गरियावत हैं, तब गुस्साबे नाहीं। ठीक है, ठीक है, वो आदत के मजबूर हैं, लेकिन अब भाई नुकसान होई, तब सभे गुस्साई। वैसे उन्हों अपने जगह पे यहाँ गलत ना आए हैं। अब चली थे हम भौजाई ना, नहीं तो बप्पा हमरे जान पइहैं तो कहिहैं तू कहाँ घूमत हो। अरे ठीक है भैया, जाओ और का। डर लागा करत है उन्हें भाई, ऐसा डीएम एसडीएम उनके आगे फेल है सब। तू बोला था ना भैया। बहुत मूड खराब कइ दिस। बताओ तो, बहिने से गोहराई थे, पता ना है ससुर की कहाँ गवा। ऐसे हम कही थे घर छोड़ के ना जावा करो, लेकिन बहुत कचुआया। का, का? हाँ बच्चा। का हम ऐसा भड़का रहत हो? कुछ ना, वो सब छोड़ो, ये बताओ खदेरुआ कहूँ देखियो है? हम नाहीं देखे हन काका। नाहीं देखियो है? बहुत कचुआए है, बहुत हरामी है ससुर। कौनो काम कह दियो तो सार जल्दी सुने के राजी नाहीं होत है। काका गुस्साओ ना तो बताई। हाँ बताओ बच्चा, बताओ। हमरे घरा गए रहे, हम बुलवाए रहे। तोहरे घरा? तोहरे घरा का लिए गए रहा बच्चा? वका ससुरे क हम समझाया हन कि जब तोहार शादी ब्याह होइ जाई, अपने मेहरारू लड़कन से बोले बतवाए, बाकी कोई से मतलब ना रख गाँव में, तो तोहरे घरे का लिए गए रहा भाई? अरे वैसे काम रहा, का बताई दी, जब देखो तब तू भड़के रहत हो। काम बताओ बच्चा। आए ना तहरे लगता। बताओ। उदिना लहसुनो क पतिया खोट नाई लिहे रहन, तब भड़क गयो रहा। हाँ। ओहे कत्ती आहन माफी मांगे। हाँ तो ठीक है बच्चा, ई काम तो बढ़िया है भाई कि गलती करो तो माफी मांग लियो। वहाँ हमरे मालिक लगे खबर कइ दियो फोन लगाई के, वहाँ हमरे उठे नैहरे लगाई के फोन बताई दिहिन, गरियौते हैं। अरे तो भाई गलती करबो, जैसे हमसे पूछ के गए होती तो चार पाता हमरे लिए महंग नाहीं रहा, लेकिन हमार पूरा एकदम बर्बाद होन जात है भाई, एकदम नाश किहा दियत रहे सबे, पूरा धौस धास के एकदम बेकार करे दियत रहे। हम इतना भर्ती लगायन भाई सबका खरती गउँवा में, कोई मांगे चार पाता अगर ना दी तो कहाँ? अरे ठीक है काका, अब ना जाबा और उतना बेइज्जती अब ना कराओ। नाहीं बच्चा, बिल्कुल ना करबे, हम कोई ना कहबे भाई, ई काम हमें बहुत नीक लाग। हाँ तो अब बेइज्जती ना कराओ, तारे खेत में ना अइबे खोटे। हाँ, हमरे ना कोई खेत में ना जाओ बच्चा, ना जाए, ठीक है, बिना पूछे जांचे ना जाओ कोई खेत में। यहाँ हमें शौक लाग है भाई कि हम कोई बेइज्जत करी ना, गरियाई, उल्टा सीधा बोली, ऐसा कुछ ना है। बाबूलाल इतना बेकार नाहीं है, हमार बात यका जान लियो, अपने दिमाग में बैठा लियो कि हमरे निगाह में तुहूँ और ओकरे बाद नरचाहे के पतवा, दोनों जन का इज्जत भाई बढ़ गवा। हमसे आज माफी मांग ली तो हम एका जाने थे कि हाँ बहुत बढ़िया है भैया। हाँ ठीक है, तब काका अब जाई था ना। हाँ जाओ बच्चा। और फिर कोई से अब ना बतुआयो। कोई से ना बतुआ, मने हम भाई अब तोहार बेइज्जती करब भला। हाँ ठीक है, तो वह आए ना, माफ कइ दियो। हाँ जाओ बच्चा, बिल्कुल माफ कइ देन भाई, ई चीज तो हमें पसंद लाग, हमसे माफी मांग ली तो हम माफ कइ देन भाई। हमार सीना और चौड़ा हो गया कि हमें वह लायक समझियो कि हाँ भाई माफी मांगे के चाहे गलती की, हाँ तो हम मान गए भाई। ठीक है काका, तब जाई था ना। हाँ जाओ बच्चा, जाओ जाओ। अब एका ससुर हम कहाँ हेरी, आरी बगली देख ली के जाने कहूँ हुए। ए बहिनी। का हो दीदी? ये का तबियत खराब है? हाँ, ऐसे बुखार उखार हो गया। कहाँ जात रहे? आए ना तहरे लगे। का भवा? सुने ना कि काका खिया गई रहा। हाँ, गए तो रहन। माफी आफी मांगे? अरे, वो उनके माफी नाहीं मांगे रहन उनसे। उनके तो खटिया निकाल दिए, प्लान बनाई थे कि उनने कैसे का करे खाए। अच्छा, विश्वास जीते गए रहे। हाँ। माफी वाफी तो हमहू मांगे हन बहिनी उनसे। माफी मांगी है? हाँ, गए ना मांगे हन। तो काव कहे? कहिन ठीक है, माफ कइ दिहन, अब ना कोई से बतुआबे। माफी वाफी तो वैसा मांग लेना, खाली उनका विश्वास दिलाओ। अब भरोसा करिहैं, हमरे ऊपर पूरा भरोसा करिहैं। अब देखो का उनके घर में होई, टांडो होई। निकल बहिनी, कौन में टांडो करबो, हमहू तो बताओ, हमहू तो बदलवा ली है। तुहू लेक है? हाँ। लाओ कनवा बताई। समझ पायो? हाँ, हाँ, समझ पाएन। हाँ, तो इहे मेर करे खाए। ठीक है। हाँ। तब चलो, काहे देर किहे हो? यही लागे? हाँ, यही लागे, चलो। ठीक है, चलो। चलो बहिनी दादा। कहाँ गवा हो? का देखत हो वैसी? आई गयो? हाँ। तुहिक ताकत रहन भैया, तुहिक ताकत रहन। ये बताओ, ये अलंगिया से कहाँ से आए हो? गउँवा में गए ना। तू गउँवा में कहाँ रहे हो? हम गउँवा भर पूरा घूम आए। ओहो, तू तो जेल का जेलर साहब होइ गयो, मिनट मिनट पर खबर रखत हो, कहाँ गए और का करत रहे हो। तू कहाँ रहे हो भैया? कही थे गउँवा में गए ना। मूड बहुत खराब है, 1-1.5 घंटा से हेरी थे तू का हम। चलो ठीक है, काहे खराब है? एहसान करत हो भैया, खाना पानी बनाए खो। नहीं, एहसान काहे करी थे? वो तो हमार दिनों रात के काम है भाई, संझा सुबेरे खाना बनाई तू का खवावे परत है। खवावे परत है? हाँ। ये बताओ, दाल में नमक काहे नहीं डाले हो? दाल में नमक? हो तेरी तो याद आओ बप्पा, फोन आइ गए ना, नमक का डब्बा निकाल के रखेन डाले खरती बा, भूल गए। हम्में ज्ञान ना सिखाओ बच्चा, ठीक है? बार बार हमार वैसे ही नाहीं पाक गवा है, यह सब देखत सुनत पाक गवा है। अब तू ससुरऊ चाहत हो कि ऐसा उल्टा सीधा बनाए खवाई बप्पा कहियाँ, बस फट दे हमार बियाह कराए दे। जान गयो तब का बताई। ठीक है, तू खूब हमें रंग ढंग बतावत। अरे तब ऐसा कुछ नाहीं है बप्पा, जौन तू सोचत हो। हम सोचित नाहीं है, ऐसा है भैया। ठीक है, आजकल के लड़कवे ऐसे बरियान रहत हैं। सुनो हमार बात। हाँ। नेवता आवा। तो जाओ करो। हम अकेल ना जाबे। हाँ। सबका बुलाए हैं। तब घरा के रखाई? वह तो मेन बात है भाई कि घर के देखी। तो काका कहि दो देख लेहैं एक दिन। नाव ना लिहो ना, हम मार देबे लाठी से, खोपड़ी फाट जाए जुड़ते तोहार। ई काहे? ठीक है, 3 साल होइ गवा उन्हें हम बलकारे नाहीं है, हम घर रखावे खरती चलब उनका सिफारिश करे हो, हम बड़ा हन, हम झुके जाब उनके लगे? हम ऐसे गैर के ऊपर भरोसा कइ लिया, ठीक है, लेकिन उनके ऊपर भरोसा नाहीं कइ सके तो भाई हमार घर नाश कइ दे। हो, गैर से तो याद आवा। का याद आवा? नरचाहे के पतोहिया कहि दो रखावे। अरे भाई, गैर के ऊपर भरोसा करे खाए। हाँ। तब तू अपने कहत रहे कि बहुत नीक ही। हाँ, तो आइ माफी मांग ली, सबसे भरोसा होइ गयो ओकरे ऊपर। हाँ, तो भरोसा है भाई। तो ओका कहि दियो रखावे, कौन दिक्कत है? तो अपने जाके कहि दियो, बातचीत कइ लियो, ओकरे घरे चला जाओ। हाँ। हाँ। सही कहत हो। हाँ। तब चाही ही लागे? हाँ, ही लागे जाओ बाबू, बात कइ लियो, काल संझा भरे में यहाँ निकल लियो। कुल तो बताइ दियो पप्पा। हाँ। लेकिन जाए केकरे खियाँ है नेउतवा करे? बुआ खियाँ, बुआ खियाँ तोहरे। ओ, अच्छा, अच्छा, बुआ खियाँ बतिया होत है। हाँ। चलो ठीक है, ठीक। ठीक है। अरे तोका तो कहत रहे सहिबाला बनावे भाई। आए? हाँ, लेकिन हम कहन ओका सहिबाला ना बनावे। अरे भरोसा ना है तुमका हमरे ऊपर, तू लिबिर चिबिर ज्यादा करत हो, सहिबाला बन जाबो भाई, वहाँ कहूँ खोद बेद करे लागे तो बेइज्जती होइ जाई, तू जाओ। ये हमें रास्ता बतावत हैं आजकल के लौंडे। ई छोट है, सजोग बना भरे खे, कलाव तोड़ ली। भाभी? का हुआ भैया? का करत हो? यार, हम गोभी तोड़े। अच्छा, अच्छा। कही थे तोहरे लगता का ना थोड़े काम है। हमसे कौन काम है? हमार घर रखाई देती हो। मने हम तोहार घर काहे रखाई दी? तोरे बप्पू के विश्वासे ना होई। विश्वास काहे ना होई भाई? उन्हीं तो कहिन कि जा उनसे कहि दियो। हाँ। हाँ, हमरे बुआ के नेउता है। हाँ। तो दोनों जने जाइत है। हाँ। तो घरा वैसे खाली रही। हाँ। देखा करो भाई, संझा सकारे जाए के। ठीक है, कौनो दिक्कत नहीं, चलो अब आइत है। हाँ। हाँ। तबीयत कुछ गड़बड़ लागत है तहार, का बात है? अरे कुछ ना हो। हाँ। चलो दर्द दवाई लाई दी। नहीं, नहीं, ऐसा कौनो दिक्कत नहीं है। तब जाई? हाँ ठीक है, जाओ, अब हम आइत है। आओ, आओ। हाँ ठीक। हे काका। हाँ बच्चा। का बोलाए है? घर दुआर सौंपत हो। अरे बच्चा, जाबे रहन तनी भा बहिनिया खिया ना। हाँ। रहा भइनवा का बियाह। तो मने भरोसा है हमरे ऊपर? बिना भरोसा के भाई कहे दी थे कि हाँ, देखियो घर दुआर। हाँ, तो या भैया कह रहे, बतावत रहे, तुम कल लाओ चली जाई। हाँ, तो यही पाए कहे जाई थे कि भाई देखो, रहबो अपने घर के ही हो, हाँ। तो तनी भर ध्यान देबो बढ़िया से घर द्वार, पटीदरवा हमरे बहुत हरामी है। देखियो काका, कुछ हेराई वराई तो हमें फिर ना लगाई दिहो। अरे बच्चा, वही पाए तो हम तोहका रखी थे, तो कैसे हेराई जाई कि मने देखबो, ध्यान देबो तो कुछ हेराई वराई ना। अब हमेशा यहीं बैठी तो रहब ना, आवा जावा करब। अरे ठीक है, आओ जाओ तो बात हमार मानो का कि मने पहले कुछ है ना है। हाँ, ठीक है। ताला मारा रही घर में, कौनो चीज की दिक्कत ना आई है। वैसे भरोसा ना हो तो बप्पा हमरे का करे, तुमका सौंपते। पहले एका दिमाग लगाओ। अरे भाई ना, ऐसे ही अगर हेरावे गावे करब रहा तो भैया ये बताओ, बगली भाई हमार रहा, वही कह दी। चलो ठीक है काका, कौनो दिक्कत ना है, हम देखा करब घर द्वार, तू जावा, निश्चिंते से जाओ। ठीक है, ठीक बच्चा। हाँ। ठीक, कौनो दिक्कत ना है, काल संझा से देखक शुरू किहो बच्चा, काल जाबे। अच्छा ठीक है। हाँ ठीक है। बताई दियो एक दाई, हाँ? ठीक है, ठीक। देखो, पतुआ बढ़िया है भाई, जुड़ते मान गए, दूसर कोई रहत तो तैयार ही ना होत। अरे अब वो पता नहीं का सोच के मान गए। अरे चलो ठीक है हो, तो तैयार हो जाओ, चले खाए। हाँ ठीक है, ठीक। हे दीदी। आय बहिनी। जौने चीज का इंतजार रहा ना, उ लागत है कि होई जाई। होई जाई? हाँ, उनके बाप पूत कल जात हैं नेवता कराए। नेवता करे? हाँ। तब तो सफलता होई जाई लागत है। अरे सफलता मिल ना जी। औ जानत हो, घर दुआर हमहीं के सौंपे हैं। हाँ। हाँ। तब? तब का, जौन प्लान बताए रहन ओका करे खाए। तब ओका तो हम चाहित है करे गई हैं। हाँ। तो चली? चला जाए और का नहीं, करा सुनो, जाए? सुनो, हाँ। चले ना है, अभी तुका बतावे आए ना कि बताई दी तुहू का। सतर्क रहो, ठीक है? ठीक है दीदी, तब हम जाइत हैं। ठीक है बहिनी, जाओ, जब काल चला जइहैं, हाँ, तब बतायो हमें। हाँ, हाँ, ठीक है, यही माना तो बतावे आ रहे हैं ना। हाँ, ठीक है, तो बतायो, हम जाने। बुढ़ऊ दहिजरी पतोह बहुत होशियार बनत रहे। बिलारी कहिया दूध के रखवार बनाए, नाई जानत रहे कि बिलार दूध पी जाई। अरे राम हो, यह दोपहरिया ने मारत। ए, हट। आई गयो पप्पा। मने तैयार हो यार, वो कि ना हो? रेडी बैठा हन हम। रेडी बैठा हो? हाँ, तोहरे इंतजार करत रहे तो हम कहा कि लागत है चला गए बजारे डाई वाई लगवावे। डाई कौन जरूरत है भैया? अरे भाई, हुआँ सब कहिहैं कि दुल्हा मामा के बार पूरा पाक गा है, लौंडा बन के चलो ना। लौंडा बन के? हाँ। काहे, हुआँ हमार कोई ब्याह करवइहैं हो? तोहार ब्याह ना करवइहैं, लेकिन हम्मे ज्ञान ना बताओ खदेरू, बताइ दीथे, मूड़ ना सनकावा करो हरदम यार। तोहार करिया है? हाँ, हमार करिया तो है। हाँ, तो तू जा हुआँ, हुआँ चिबिर चिबिर करो ऐसे ऐसे, हम्मे नाई करे के, ठीक है? अरे तो उमर है बप्पा, वही करे के परत है चिबिर चिबिर। हाँ, तो ना करब तो आज इनसे बुढ़ाई गए है। तो आवा हमरे लगे शिकायत ना, तो हमहू चिबिर चिबिर ऐसे करबे। ना तो शिकायत कहाँ आई, तुमका बताए कुल काम करब। मार जाबो जुड़ता है, बताए दीत है। हम वैसे अरे अब दुआरे चार महीना जा, तो केहू देखबे ना करब, बतावत हो। कौन जरूरी है? पूजा होए, ओका देखबो कि मने ऊपर देखबो? ना तो छर्रवा के मारी। क्या का? तू वहाँ बिटिया हो, छर्रा मरबो, बतासा लुटावा जात है कि वहाँ छर्रा मरबो हो? तो दोनों तरफ से मार जात है ना, वहाँ उधर से मरिया, हम इधर से मारब ऐसे ऐसे। हम इधर से है डंडा मुँह में ऐसे पेल देब, आँख वाँख फूट जाए जुड़ता है। और 100 रुपया के चिल्हड़ करवाए लिहो। का करे? मार का करे? हुआँ तू जंग लड़े जात हो, हमार बात सुन लियो का देख। बतासवा में यहाँ ना मिलाए लेबे रुपयवा, ओकरे बाद में यहाँ कहूँ एक्को बक्काइन पर गए दुल्हा के मूड़े पे यहाँ। हाँ। ऐसे अंदाज के मारब चाहे मूड़ फूट जाए। तू हुआँ बियाहन जात हो, हुआँ हमार बेइज्जती करवावे जात हो कि लड़कवा आवा रहा हुआँ, बताओ दुल्हवा के मामा के लड़का आवा रहा, यहाँ पूरा नाश कर दिस। तो हम जाबे ना करी। हम एक बात बताए दीत है। हाँ। हिये सीधे चलो घरे और चुपाई मार के जौन चौपहिया गाड़ी जाई, ठीक है, बोलेरो के पीछे वाले डिग्गी में बैठ लिहो। ई ना हो सकत है। तब कहाँ बैठबो? अरे भाई, हम सहिमाला रहा, दुल्हा के बगल में यहाँ आगे बैठम ना। हम कैंसिल करवा दिहन तोहार सहिबाला वाला। तब के बनी? ठीक है, तोहार सहिबाला वाला कैंसिल करवा। तब बनी के? के बनी? भाई, उनके देवरान के लड़का बनी। तो अब रहाई दो, हम बारात ना जाब। जाबो कैसे ना, हमार बात पहले पूरा सुनो। हियाँ से चलो, चाहे डिग्गी में बैठ लियो, कहूँ बैठ लियो, और चुपाई मार हुआँ उतरे हो, जहाँ डीजे बाजी वहीं नाच लिहो। अब अगर सोचो कहूँ ना कि डीजे हम पिछड़वाई के उनके दुआरे तक लेके जाई और हुआँ भंगड़ा बजवाई, तो बताए दीत है भैया, कहूँ हमार लाठी ऐसे गनगन गनगन नाचा ना, खोपड़ी फाड़ डारब हम। हम्मे कौनो शिकायत नाहीं सुने के, हमरे ऊपर लक्षण ना आवे बाबू, बस। तोहरे चीज की दिक्कत होई। का दिक्कत होई? अरे अब काहे मतलब तो भोजपुरी गाना पे यहाँ डांस कर नहीं पाओ तो अब क्यों कह बैठे कि दुल्हवा के मामा कह दो डांस करें। तो कहनवा गाना, अरे गाना भाई, लागी भाई। भांगड़ा बाजी तब्बे तो नाच लेबो तू। भांगड़ा और फंगड़ा ना बाजे, वो हम ना जानित। फरवाहे नाच वाला गाना बाज जाई, ओकरे बाद में वहीं हम नाच लेब भाई। ई सार पुराने जमाना में है भाई। ठीक है, अब ओकरे बाद में सुन लियो। मेहरारू छर्रा मारत ही, शुभ होत है। अब यहलंग से पाँच ठो ऐसे बतासा बहाई दियो, यहलंग से छर्रा नाहीं मारा जात, और ओकरे बाद में अब विवाद ना होए के चाही भाई। हाँ, मैं फूफुन फोड़ दिए, हम उनका आरती उतारी। हाँ, फोड़ दे भाई। अब ये बताओ, दुल्हनिया के बहनिया के काव लगबो तू? काव लगबो? के जीजा लागब? तो जीजा लगबो तो भाई, जीजा हो तो तुहका जब इतना मजा मिलत है कि हाँ हम जीजा होई, और मार लियो कि अब वो तरी भर चाउर गोहूँ नहीं कुछ छर्रा सर्रा मार दी तो कौन तकलीफ है तुहका भाई? नहीं, नहीं, कौनो तकलीफ ना है। अरे अब भाई, वह फूल होती ना, नाजुक कली होती, अब मार दी कस के तो दिक्कत हो जाई ना। या देखो, या देखो, सार का या गला जात, गला जात है पहले। यही समझाए दिहन, अगर यक्को गलती मिल गवा, तो देख लो, जूता धोआए बाबू, वहीं जहाँ मोटरसाइकिलिया धोवत है, वैसे कहन तब पानी मार दो। अब चलबो, चलबो कि है परपंच बतइबो? तो यह भड़ाक भड़ाक होए मारब, हम एका भुलाए जाब कि जवान हो गए। चलो। हम जाई भाभी के यहाँ बुलाए लाई, ओकरे बाद में यहाँ मोटरसाइकिल पर बैठो, चलो निकलो, देर हो। सुनो, तू उन्हें बताए दियो जाए के कि हमरे जाइत है और हम रोड पे चलित है, तू गाड़ी लेके आओ। हाँ, चलो ठीक। हाँ, चलो। अरे आओ बप्पा, तू कहो रहा रोडे पे यहाँ खड़ा रहबे और यहाँ घरे पहुँच गया ना भाई, तहार से हुआँ ना बैठा। अरे जान ना आ पाए रहा यार। का होइगा? पैसा वही ना लिहना हो, अब कहूँ काम लाग जाए तो बताओ, बेइज्जती हो जाए, तर तमाकू कोई कह दे कि खवाए दो बाबू, आर वो आस्की वास्की। हाँ। तो बताओ कहाँ से हम खवाए जब पैसा ना लिहना? ठीक है, अब भाभी आई गई। आइ गए बच्चा? हाँ काका। तो अब हमरे जाइत है ना। हाँ ठीक है, जाओ। हलो, चाभी वाभी ले लियो। ए, चाभी अभी रहाई दो, का करे के घरा में हम्मै। ना जानी, बरबरात जाइत है, अब कहूँ हुआँ गिर गवा तो हेरे मिली ना, हियाँ तो सजोगे रखे रहो बच्चा। ठीक है। लाई लियो, कौनो दिक्कत ना है। और सब सामान पेटी में यहाँ रहत है, वो घर के चाभी हुए, जैसे कौनो काम लागे भाई घर मा तो। हाँ, हाँ। ठीक है, ठीक। झाड़ू वाड़ू लगाई देहे, दुइ चार दिन अपने सबका लाग जाई हुआँ ना। तो यही से तो भाई हम दइ दिहन है। हाँ। हाँ, जैसा ठीक है काका, सब सफाई रही, कौनो दिक्कत नहीं रही। दिया बाती बार दियो संझा सुबेरे। ठीक। हाँ, ठीक है, तेल वहीं टाँड़िया पर रखा है बच्चा ना। ठीक है। चलो बप्पा, चलो। हाँ, चलो। गड़िया घुमाई ली? नहीं, लाओ, ऐसे चढ़ाए के बिना घुमाए कहाँ बैठब हो? ओहो। बैठो। ई कवन मेर बैठत हो? अरे यार, धतिया बाझत है तब का करी? रुक जाओ। गोड़वा फैलाए बैठो कस के। अरे रुक जाओ ना, कहूँ गिर उर गएन बाबू। चलो, चलो, चलो। अब ऐसा कवन मेर चली, अब गिर परबे अब। डंडवा उठाओ, ई डंडवा उठाओ भाई। रुक जाओ यार। हाँ, अब का उठाओ? फंसाए ली। हाँ, चली? चलो। पकड़ लियो हम्मै। चलो, चलो। लाओ बहिनी, काव काव है, उठा उठा ले ले जाई। हले लइके जाओ, पहले कुदार धइ के आओ, और केउ देखे ना। ठीक है, ठीक है। हले, हले, एक कुदार और। डिब्बे डिब्बा सब? हाँ, तब। हेलो। हाँ, सब चोराई लियो। हाँ। लाओ, लाओ, हाल, हाल, न कोई देख ले। हले, हमें लागत है सरसों वरसों है। ले जा, ले जा। और कुछ ना है। अब ना है कुछ? ना है कुछ। वो हो, साइकिलियो ले आओ। ए, साइकिलिया छोट लड़कन का हुआ है। अपने घरे छोट लड़के हैं, उठाए लाओ, जब चोराही खाए तब का हो? हेलो। अब तू भाई पिछवा कहाँ, अब कहाँ गाड़ी खड़ी है, तो ओकरे बाद में जाओ, चाभी मांग लाओ, तब हुआँ। हाँ, हाँ, सही कहा था। ए, हे, यहाँ, यहाँ, यहाँ। का? चाभी मांगे का जात हो बाबू? वाह, देखो, ताला वाह पर है, पूरा पल्ला उल्ला सब ऐसे वाह, वाह, वाह। तब? तब? बलाई लाओ बाबू, काहे? अरे भाई, हमार तो दिमाग सनक गवा हो। पता ना नुकसान भवा कि ना नुकसान भवा। एक काम करो बप्पा, घर मा हालत पहिले उन्हें सबका बुलाई ली हम। बुलाओ। भाभी के लगे फोन लगाए थे? हाँ, लगाओ। हेलो, हाँ भाभी, एक काम करो, हमरे घर आओ तो। हाँ भाई, नेवता हकारी के चला है ना, आओ घर हमरे तो बताई। आवत ही। आवत ही? हाँ। चेक कैली? घर मा हल्का तू चेक कैलो, देखो कुछ नुकसान तो नाहीं भवा। हाँ, ठीक। ताला वाला सब टूट टाट यहाँ परा है बाबू। आय? ओ खदियरू। का भा? कोही कहिया कुदार दिहो है हो? हम का करे कुदार दिहन है? तो कुदरिया तो ऐसी अक्कौ ना है हो। गए, गड़बड़ है, कुछ मामला गड़बड़ है। या भाभी आई गई, आओ। का भा भैया? आवत हम पप्पा हमरे तब बताई हैं। या भाभी आई गई। ये बताओ बच्चा। हाँ काका। ये पल्ला वल्ला खोल के गायब रही हो? खोल के? हाँ। हम तो खोल के नाई गए है। ताला वाला पूरा एकदम कटा है। हम नाई जानी था काका, चली गए हैं ना। अभी यह एक घंटा भा है तोरे घर से जाए के हमें। अरे हमार मूड बहुत खराब होइगा बच्चा। नुकसान ज्यादा होइगा पप्पा। अब नुकसान होइन गवा बाबू। कुछ नाई बा काका घर में? अरे अब का बताई, घर मा एक सामान नाई बचा है बच्चा, ठीक है, एक सामान नाई बचा। हाँ। अरे तो काका हम नाई जानी तो नहीं था, हम का बताई, हम जाए घरे। तू अइबो घर में देखाई तो हम भाई, आओ। हम्मे का दिखाइबो? हम जान रहे हैं कि हमरे ऊपर विश्वास ना करबो तू। अरे तू घर में अइबो देखाई हम का हम नहीं देखत, जाइत अपने घरे भाग के हम, ठीक है? हम तू घर में चलबो? दिमाग खराब ना करो काका, ठीक है? हम्मे घर द्वार सौंपे रहो देखे, हम देखत रहन। तो भाई चोरी कैसे होइगा? तू आओ, आओ, आओ। अभी? अब तोहरे दोनों जने समझो, हम नहीं जानी। तू हियाँ का करत ही? अरे चलिए, हल्ला हुआ रहा दुनिया भर का, तो चले आए। चलो ठीक है बप्पा, अब ना चिल्लाओ, जौन होई गए तौन होई गए, तब का करबो? हम जाए थे घरे अपने, आए? जाओ। जाओ। जा बच्चा, तू जाओ अपने घरे, अब जाओ। और का काका, इतना जोरे जोरे चिल्लात रहे हो? अरे चोरी होइगा तो चिल्लाबे ना। चोरी होई गवा? हाँ। के चोराए लइ गए दादा? अब क्या का बताए? भगवान जाने के चोराए लइ गए। चलो देखी का का नुकसान भवा। मासा बहुत काटे लागे है, मच्छरदानी के डंडा बदल दिए। यही है? हाँ साहब, इन्हीं घर हुआ। तोरे घर हुए? बाबूलाल तारे नाम है? हाँ साहब, का बात? तोरे नाम पर कंप्लेन आए। केस कंप्लेन? 376 धारा लगी। 376? मने ये दिखाई दीदी तो, देख। वीडियो साबुत है। मैं वीडियो बना लिया ना, चुप है। तो देख, ये देखो। वीडियो बना है। अरे साहेब, ई चूतिया बनावत ही, हमरे घर में कुल मिली चोरी करवाए दीनी, ओकरे बाद में हमें चूतिया बनावत ही, बताओ। वो जो वीडियो में साबुत है, उसको माना जाएगा, तुम्हारा बात माना जाएगा? हाँ साहब। देखे हो खदेरू, हम कहत रहे। हमार हाथ केस पकड़े हैं। हाँ, ये देखिए इसमें। इनके बहनी साथ बहुत गलत ये सब करत रहे। ये भाभी तो मोबाइल लिया खड़ी रही, तो का मतलब तू वीडियो बनावत रही हो? हाँ, वीडियो तो बनावत। पप्पा हमारे खाली इनसे पूछत रहे। अरे चला, पूछत रहे। देखो, मन दिखाई तेरे बाप को देखते हैं। देखो, देखो, फंसाए दीन कुल मिली, अपने चोरी कीन, हमार पूरा नाश कइ दीन साहेब। अंदर ले जाओ, 376 लगाओ इनके ऊपर। चलो अब हुआँ थाना चलो, दूध का दूध, पानी पानी हुई, चलो थाना चलो। बेइज्जत कइ दे बिन है सबका। अरे चलो, जाओ। तू जा पप्पा, हम मुकदमा लड़, परेशान ना हो। लड़ब ना, तू जांच वाला वो लगवाए दो कि जांच होए भाई कि 76 लागे। हाँ, चलो, चलो, हम चले थे। हाँ, चलो। ठीक है। अब ज्यादा बोले ना, तू चुप्पे रहो, नहीं तो तुहू कैसे लदवाई देब, का समझ लिहो। अरे चला। अरे, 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 ना करो, बस चुप रहो, ऐसे ज्यादा एक शब्द ना बोलो। चलो, तुमका हम अदालत में यहाँ मिलब, ठीक है? अदालत, अदालत पे हम ना जाब मिले, ठीक है? तुमका लदवाई देब, चुप रहो, कुछ बोलो ना करे आगे। का बोली है?